है बच्चा बे? बस यही दूर है, आधा किलोमीटर। अच्छा, अच्छा। पहुँचे वाला है। हाँ, बना पहुँचे जाए। पहुँचे वाला है। तनी कान कौन गाड़ी आज छुक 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 करता है। काका! का बा? उतरा, तेल चुक गा गाड़ी में यार। तेल चुक गा? हाँ, तेल चुक गा। अरे यार, यहीं तक का तेल चुक रहा सर ना। अब का करी, चुक गा तो उतने भराए रहे हैं। अरे बेटवा, देखा का कहत है। कौन गाड़ी ले यार, कहाँ तेल चुक गवा हो? का हुआ? तेल चुक गा, तेल। का तेल, तेल, तेल चुक गा है इनका? कथान चुक गाड़िया बन के? कहाँ चुका है तेलवा? अरे गड़िया मा। गड़िया मा? गाड़ी में यार, गड़िया में नहीं। अच्छा, गाड़ी में? हाँ। अच्छा, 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 हमको गाड़ी में चुका है तेल। तो का करी फिर? 100 रुपया, काका जाई भरा के लेके आई तेल। अच्छा, पैसा चाहिए? हाँ। ये हमका दे यार। हाँ, ला, ला, ला। ला, 100 रुपया दे इनका। जा फिर जल्दी भराए के आया। हाँ, बैठा काका, हम जल्दी भराए के आवत है। हाँ, बहुत जल्दी। ठीक है, बैठा ही। जल्दी भराए के तेल आवा। गजब सारे। लेके जल्दी, जल्दी लेके तेल आवा, बैठा हो। गजब, अरे बाप रे, पूरा चूतिया बनाए। अब चल, बैठा बेटवा। फिर मोहरिया पिया देसी एक पौवा। हाँ भाई, क्या चले हो? हाँ, तेलवा भरा रोम रोम भाइयों। हाँ, जल्दी आओ। जल्दी आए। बापा पूरा चूतिया बना दे। तू कहा कि कैसा लग जाता है यार? तो हमको तो का चूतिया बनाए बा। बहुत लागत है। ए, ए, रुक, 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 रुक। चुप कर, हाँ, तो कैसे भरावा जात है लेके? ए, रुक जा, रुका। ए, अरे यार, ए बेटवा, हमका तो का चूतिया बनाए के उतार के 100 रुपया भाग गवा। अरे बाबा, जब दुनिया का तो बताई थी उनका। अच्छा बेवकूफ बने ने यार। 100 रुपया लइ जा। तोहरा नहीं ज्ञान, हमरो नहीं, 100 रुपया लइ जा। चल अरे, तू पकड़े हमरे खान पे। हाँ, चला। चला, का करे, घर लग जाए दे।